गए, 10 फेल होइ गए, अब जाए सऊदिया कमाए। बहुत होइ गए, गाँव में बहुत घूमेन, अब जाए थन सऊदिया कमाब और फिर आए यहाँ शादी करबे, बुलेट से घूमब बढ़िया से। अरे भैया, दिमाग खराब हो गया, सब पूछ। अरे कहाँ हो खबरी लाल, कहाँ भागा जात हो? अरे यार, तुमका देखात ना है? का भे भैया, का गुस्सान है? जाए थन सऊदिया यार, घर वाले भगाए दीनी। आराम से बोलो, काहे जात हो सऊदिया? अरे भैया, 10 फेल होइ गए, घर वाले मार के भगाए दीनी, कहिनी जाओ सऊदिया कमाओ। तब ई ना जाओ ना सऊदिया। हाँ। ई मेडिकल खोल लियो, तू हमार बात मानो तो। अरे भैया, जब हम पढ़े ना हैं तो कैसे मेडिकल खोल ली? सुनो बात। हाँ। तू पढ़े ना, 9 तक पढ़े हो? 9 तक तो पढ़े हैं। हाँ, तब एक ठो मेडिकल खोल लियो, कौनो लड़के के जानकार रख लियो, हर चीज करा करी, तू खाली बैठा रहे, ओकर खर्चा पानी दिया करो बस। हमें सार खाली दवाई दिए जाने। अरे यार सुनो। हाँ। देखा तो हियाँ सब पचाई फेल होई के, हाँ। पचाई फेल है, सोचो। हाँ। अब 20,000 रुपया महीना कमात है। लेकिन हम खोल लिए, लेकिन अब कहूँ सुई लगाई दी, केहू मर मुराई जाए तो हो जाए 2 साल जेल काटी। तू टेंशन ना लियो यार, तू खोल लियो। तू है? हाँ। अरे भैया, जब जेल वेल जाए लागब तो अपना किनारे हो जाबो, फंसाई देबो, कहे लग जा भैया। नहीं हो। हाँ। मुँह संहरिया चला चलब, तू टेंशन ना लियो। हाँ, तू ही तो यार एक ठो गाँव में हमारे हिसाब से नीक आदमी है हो। तब चलो खोल लियो का, बनाओ तैयारी। लेकिन हम जाए दिन हम ना खोल पाए। अरे भैया खबरी लाल, मान जाओ बतिया, खोल लियो। अरे भैया, जब हमारे पास पैसा ही नहीं तो कौन में डॉक्टरी की दुकान खोल ली? सुनो भैया, हम पैसा ना दे पाई, बाकी और जोन ग्राहक वाहक हुए ना, ओका हम लेके आवा करब। अरे भैया, हमारे पास कौनो मरीज ना है, सब जाना थे कि ना पढ़े। दिना भर में 10 ठो ग्राहक हम लाई। ना लइबो तो तोहरे मुँह में मूत दिया। हाँ, पक्का यार, तू समझे रहो, हाथ मिलाओ, जाओ तैयारी करो मेडिकल का। लइबो एको मरीज? हाँ यार, तू हम हन जब तक टेंशन ना लियो, तू जाओ। अरे मने जैसे केहू मर मुराई जाए, हम सुई लगाई दी, जानित ना है तो कौनो बवाल होई। तो हम आइब जुड़ते, तू टेंशन ना लियो। जैसे पुलिस उलिस आ जाए तो हाँ। मतलब हमें बचाए लियो। हाँ, बचाए लियो यार, जब तक हमन, तू टेंशन ना लियो, बताएं तो तू जाओ, खाली तैयारी करो, वापस चला। दुकान उकान ही लागे बुक करवाई दी था। हाँ, बुक करवाई लियो और ना फोन ना लगाओ। हाँ, जाए खोल लियो। सामने सामने बतवाओ तो अच्छा रहत है। ठीक है। हाँ, जाओ। अब तू हियरो बताई दो, चर्चा करो, पोस्टर वोस्टर लगवाओ। ठीक है, जाए। हाँ, ठीक है। यार, दुकनिया तो खोल लिया ना, हाँ। लेकिन हमें कुछ आवत जात ना है, तू अपने हिसाब से हैंडल कर लियो। अरे, चिंता ना करो, हम 5 दर्जा पढ़ के डॉक्टरी करत है, हम तो 10 दर्जा पढ़े हैं। हम नवे पढ़े हैं यार। कोनो चिंता, हम तो दवाइया देबै। जैसे कोनो मरीज आई तो हम ऐसे झूठा ही लिखब, हाँ, तो और तू अपने हिसाब से दवाइया दे दियो। जान ना पावे यार, मैं बवाल हो जाए। हाँ, परेशान ना हो, हम दवाइया दी थे। हाँ, बढ़िया दवाई दे दियो। बढ़िया दवाई दे। हाँ, तब ठीक है। यार, कौनो अइबो नहीं करे। अरे भैया, डॉक्टर साहब, दवाई दो, पेट जरत है बहुत तेज। अरे बैठो यार, दवाई दवाई चिल्लात हो। पेट झरत है? हाँ भैया। अरे तो बताओ, पेट झरे वाला दी कि पेट बंद करे वाला दी? ई कौन दवाई हो यार, पेट झरत है ओकर रुके दियो, बंद करे कौन संबंध हुआ? ई का असल की शंका का हो डॉक्टर, तू हो क्यों है? अरे उन्हें दवाइया बताई थन यार। ई कौन मेरा डॉक्टर हो यार? ई कंपाउंडर हुआ का? यार, इनके लिबरवा कट कट के गिरत तो ये जानत है कि पेट झरत है। समझ नहीं पाओ तो यार, हम पहले ना आवे के चाहिए। अब इन्हें दवाई दे। अब तकलीफ ये हमार हुआ है, तब का बताई? रुको, दवाई आएगी तो वो तो बताई। लियो, बढ़िया दवाई दे दियो कि 3 दिन हग्गी ना पाओ। अरे, ऐसा तो नहीं कि सील मोहर हो जाए। ये जगह पकड़ो। अरे तो पूरा पत्ता है, पूरा पत्ता है, खाइए तब वो ठिकाबो करी। तब ठीक है, 1 महीना खाए पड़ेगा। ये 1 महीना? हाँ। तो हम भैया 5 रुपया है हमरे जेब में। अरे तो बाद में दे दियो यार, कौनो टेंशन। बाद में खेत बेच के दियो भाई। हाँ तो बेच दियो 1 बीघा। ये ऐसे सुई फुलवा दियो। ए भैया। ले आओ यार। राय दियो हमें, तू तो भैया न दियो। भैया ना यार, हम जानते ना है। अरे तो हम हल नहीं। अरे सीधे बोले यार, ना जान चाहिए तो बवाल हो जाए। कमर में अरे मैं बताई तुम सुइया कौन में लगावत है यार, तू समझ ना पाओ, तू अपन हेलो। ये कमर में डॉक्टरी करत है यार, ये कोनो में, ये पहली बार हम ऐसा डॉक्टर देखे ना भैया। यार, कैसे दी दवाइया? ऐसा ले, जब ये रख लियो यार। दे दो। ई भैया, तब 2 रुपया मिली। ई ना पन्नी, ना पेपर, अब इनकम टैक्स वाले मिल जाए तो का करबो? कुछ ना होई। हम बताए चलो, लेटो। चलो, लेटो, इसे आओ। चलो, लेटो। भैया, तुम लगाओ, हम लगाओ, हाँ, तुम लगा दो। लगाओ यार जल्दी। बस, बस, अब ठिकाए गए, जाओ, जाओ घरे जाओ, ठिकाए गए। अरे, ई कौन सुई हुए भैया? अरे, ऐसा ना रे। इतना स्पीड काम होत है। अरे बहुत खतरनाक दवाई है, जे आवत है तुरंत ठिकाई जाता है, हलते भरे में ठिका जाता है, तुमका तो दवाई देख पड़ता। तब तो ये भैया फेमस करे कोई हो कि बहुत बढ़िया डॉक्टर है। अरे फेमस, चलो पोस्टर वोस्टर लागे सब। चलो ठीक है भैया। तो लाओ पैसवा दियो यार। पैसवा रुक जाओ भैया, जब ये अभी झारी। ये 5 रुपया है, ले लियो भैया। इनके लड़कवा में चढ़ाई दिया जाए, का करा? चढ़ा दो उनके पेटवा में। तो चढ़ाई दियो, का, कई रुपया भवा? अरे 1000 रुपया भए, ज्यादा ना भए। तब तो बस तू जाओ। जाओ भाई। अब दौड़त जाओ चाहे लेट के जाओ, कोनो दिक्कत ना है। ज्यादा तेज लागत, सुइया लगाई दी, चली नहीं पावत यार। अरे तो जल्दी ठिका जी है आप। अरे तो भक से पियल दियो यार। तो मजे लगाए ना तो जानी ना पाई है सुइया लागा है, पैसवा ना दी है। ऐसन में ना करो यार कि सब जान जाए, मैं 9 बजे तक पड़े हैं। ठीक है, ठीक है, हम नहीं परेशान ना हो। तू है तो जानित हन। हम तो पड़े ही हैं। हाँ, तो बढ़िया दवाई दिया करो यार, तू बढ़िया। सबसे पियल दियो। अरे अपना आराम से लगाओ, झूठे चिल्लात रहा। चलो हटाओ, बैठो। आओ। यार, सुबेरे से अभी एक्के मरीज आया और कोनो अइबे नहीं करे। आवत तो है मरीज भैया, वो आगे आवत है ये, भैया, अरे, भैया। बैठो भैया, बैठो। का? डॉक्टर दवाई चाहता है। क्या दवाई चाहते हैं यार? अरे, बहुत खराब बीमारी लाग गया है। कौन बताउते ना यार, कौन बीमारी? बीमारी है? अरे, हमरो होइ गया, हमरे भैयो होइ गया है। अरे तो यार, बतइबो कौन बीमारी है? खाना खाए के भुखिए नहीं लागत, दिन में हम तीन चक्कर खाई थे। क्यों रे? कौन दवाई? बताओ, कोनो दवाई हो तो बताओ। पर्ची लिखो, पर्ची लिखो। खाना खाए के बाद भुखिया ना नहीं लागत है। कई चक्कर खात हो? तीन या चार चक्कर खाए थे दिन भर। पानी कितना पियत हो? 2 लीटर पानी पीते, पियते नहीं लागत है। क्यों रे? कौन दवाई दे दिया जाए? बस, बस, चिंता ना करो डॉक्टर साहब, हम हैं। चलो दवाई तो बढ़िया। अरे, सुई लगा, लगवा दी। अरे, अपना सुई लगाओ। सुई ना लगाया, सुई से बहुत डर लागत है। अब तो चलो दवाई दे दो बढ़िया। हमरे भेव लगाए दे कि ना डराते, कि सुइया लगाए दियो। ना, नहीं तब जब तक जब तक चलाएंगे। नहीं, क्या लगाए दे यार। नहीं, दे दे यार, बढ़िया दवाई दियो। बढ़िया दवाई दे दी। कोनो दिक्कत ना आवे कि ना? अरे दिक्कत ना है यार, 10 चक्कर खाबो। रतियन देखात ना है। रतियन देखात ना है? हाँ। अरे तो लगड़ी चश्मा बनवा दो यार। नहीं दिया, चलिए, दिखाते ना है। हाँ, तो वो दवाई है। चश्मा उश्मा है? चश्मा है यार, लकड़ी का है। लकड़ी का हमारे पास है। कोनो बढ़िया चश्मा दियो कि दिखाए लगे रतिया में। अच्छा, अच्छा। लाइटिया जल के तो दिखाते, लाइटिया बंद हो जाती तो नहीं दिखाते। हाँ। क्यों रे? ऐसे लोग था, लेकिन मैं लिखवा दिया था। बहुत बढ़िया काम किया, हम सब ठिका दिया। ठिका के जाओ या जो ना। डालियो दो या भैया। इम कुल है। कुल है। ये कब खाए गए, कब, कब? अरे, सोए बाद में खाए। सोए बाद में खाए खाए। हाँ, तो मैं लिख दियो। और जागे से पहले खाए खाए। तो मैं लिख दियो ना। लिखे ना, जोन में खाए पर खाए लियो। नहीं, ये गलत हो जाए। लिख दियो, हम गुलाम पढ़े लिखे ना आए हैं। लिख दियो। ये समझो सुबह, ये दोपहर बस होई, अब समझ जाओ यार, पढ़े लिखे हो। सुबह, सुबह तो कहते सो बाद खाए के तो अरे तो अपने हिसाब से चाहे जिस खाई लो, चाहे जब दवाइया खाबो, ठिकाई जाई। केकरे साथे खाए के, पानी के साथे के दूध के? माठा के साथे खाई लियो। माठा? हाँ, खाई लियो, कोनो दिक्कत ना है। अच्छा? हाँ। तो हमारे भेवा कती? अरे, ओका खाना के साथे खवाई दियो, पानी के साथे ना खवाई। ये दवाइया खाओ कि दूसर दवाई? यही दवाइया यार, जब बीमारी वहाँ है, जाओ। हमसे ज्यादा का सुई लगवाए दो। पैसा लाओ। पैसा? सुई उई के ना है, सुइया लगाई दियो, ज्यादा दिक्कत हो जाए। पैसवा तो भुला गए घर ही हम। यार, फोन, अरे, हमारे जब से खोला के सब उधर वही थे। चलो, इनके बड़के भेव चढ़ाई दे। सब हम नहीं तो ले ले बाद में। हाँ, तेरे बड़के भेव चढ़ाई दे, हाँ, 200 दिया है। कई रुपया भाई, ओको बताई दियो ना। अरे, 700 रुपया भाई है। अरे यार, बहुत ज्यादा बतावत हो यार, दवाइया की तो। दवाइया ढेर नहीं है। दवाइया, ऐसा दवाई यार, दवाई का वो जुटता है। कम कह दे दवाइया ना, दुइये खुराक बनाओ, का कर 10 खुराक? जब टिकावे ना करी यार। तब का करे, लेके जाइए का? हाँ, ले जाओ। मने डॉक्टर हमारे नहीं है यार। डॉक्टर तो तू ही है, अब लेके जाए कि ना ले जाए, बताओ तू ही। पैसा बहुत कम है। ले जाओ, तार पैसा होई गया, तोरे भेवक लगा मैसेज पहुँचे वाला है। ठीक है, ठीक है। हाँ, जाओ। एक खुराक दवाइया खाए लेकिन। ठीक है, ठीक। चल, चल। अरे का भे हमार लड़कवा? गया ना बप्पा, कन्या नहा नहरिया पर। तो हुका बेटी जो कही तब लाखन के साथे ना घूमो, लेकिन हमार बात मानत नाहीं हो, तब का हुई का हो? अब बताओ हम का करी? आय? दिला में पनिया हल्का है, ससिया ना चल। चल, चल, गोंडा लेके चलो भैया का अरे चाचा, का भाई? ये हमारे लड़कवा के दिलम पनिया हल गए हो, कहूँ लेके चलो, गोंडा लेके चली। बिलम हल गए? हाँ। बिलम कैसे हल गए? अब पता नहीं कि जी ससुर लाख रहे उनके साथ घूमत है, हमार बात को मानत ना है। तू ना सुन पाओ तो हम कहते बिलम कैसे हल गए? बिलम ना हला, दिलम हल गए है यार। तो कहाँ ले जाओ? कहूँ बताओ डॉक्टर, हम गोंडा ले जाई था। गोंडा ना ले जाओ था। हाँ। अबे एक मिला हमार मित्र हुआ, वही के लगा लेके चलो, बहुत अच्छा डॉक्टर है। सही कहा था? हाँ, सही तो लेके चलो भैया, हाँ, ऐसे के लिए लेके आओ। ला दो। अरे, ई तो सार जैसे भैंस होत ना गरहू। का भई रहा, तू कैसे गयो रहा? ई सार बरियान तोहर लड़का हो, चाचा ही बोलतो ना है। का बताइए अभी हम। ये का खवावत हो, चाचा? अरे हम का बताए, अभी ये देख लियो, इतना हालत सार जैसे सार, अरे गिर पड़े। कहत रहे, आराम से, आराम से। अरे, हम यही कहत गाँड़ फाट गए का चढ़ाव, चढ़ाव। अरे हम ई लाखेरा निकल गया। अरे दादा रे। आराम से, आराम से। दादा, बस यही रोका हो। रुक जाएगा, लगा ही दे। ए, हमें लड़कों को सुना कहा। अरे दादा। अरे वहाँ का इसी बैठा हो यार। रुक जा यार, डॉक्टर तू। अरे बैठे लायक नहीं है हो। नहीं मामला है, ऐसे आओ। अरे ज्यादा बीमार है यार। ये सार बौरान है, चाचा। बीमार है। अरे डॉक्टर साहब, बतिया सुनो। हाँ। ये हमरे लड़कवा गए रहे नदिया में नहाए, हाँ। और हमारा कोई बात मानत नहीं है। हाँ। ये जो हरदम आग मुँह दे रहा है। अरे यार, अरे दादा रे। जल्दी देखो, जल्दी देखो। बौरान है सब, बौरान है। अब तो रही जे कमरे जाए थे। नहीं, नहीं। अरे यार, तो हमन के बतिये नहीं सुनते हो, पलहिन पकड़ मैं चाचा के जाने का हूँ। बताओ, बताओ। बैठो। हाँ। तो मतलब का भई रहा, कहूँ नदी उदी में कूद पड़ा रहा? पता नहीं का ससुर जी का भरा मूता करत है हो। अरे तो वो का हमरे का जाने, बताओ का बीमारिया है का? बीमारिया ये है। नहीं जानी था। बताओ। का भई हो? ये ना नदी में नहाए। हाँ। ये बिल्कुल मारे नहीं। अरे यार, ये बोली नहीं पावत है, पता नहीं कौन बीमारी होई तू यार डॉक्टर हुआ, वह देखबो का भाई? अरे तो ऐसे कौन मेर देख लिया? बताई तो कि नदी में नहाए। तू नहीं जानत। अरे डॉक्टर, हमें नहीं यार, ये है। इसे लगाओ। बा यार, दिमाग खराब करे। का भाई भैया, बताई को तू? कहना नहा नदिया में, दिल पनिया हल गए। दिल पनिया हल गए। हाँ, हाँ, देखो, देखो। बिला मा का, बिला मा, बिला मा। अरे यार, ये न कहे तो चुप करा, इन्हें भगाओ इन्हें, दिमाग खराब करे यार। ना चचा। ऐसे ही बैठो तुम। अच्छा, ऐसे। अरे ओका मारत है यार, तू पहले बीमार है। दिल में पानी चला गया है। हाँ। नसिया रुक गए। नसिया रुक गए। रुका ना, मैं चेक करके बतावे पड़ी। चेक करो, चेक करो। गाँव में गए, तो लगा के बताओ। कहाँ ले आए हो ये गंदे अरे यार, चाचा, अरे यार, चुप रहो। स्लो बोलो। तुमसे कहा था ना, मेरे को दिक्कत है, तू समझ नहीं पावत हो यार। बहुत अच्छा डॉक्टर है। भैया, तोहरे भरोसे ले आए। तब हमारे अरे भैया, दिल में थोड़ा क्रॉस हो गया है। मतलब यही मेरा, यही मेरा हो गया। अरे वो नदिया में नहाए गए रहा। अच्छा। तो मैं मार दी। मार ना दी सी। हाँ। पाथर थोड़ा मतलब चला गया अंदर, तो दिले में टकरान तो थोड़ा टूट के गिर गए है, तो वह दिक्कत करत है। तो सही है। नहीं, तुमने बताओ। हाँ। अरे, परेशान हो, चिल्ला दिया जाए ना। थोड़ा फेविक्विक रखे हो, हाँ, हाँ, तो ऐसा ना करो, सुइया में मिले के लगा के तुरंत चिपक जाए। तो बैठो यार, ए, बैठो, पहले दवाइया तो बता देबो। खाली आई दिक्कत है। ए, खाली आई दिक्कत है। हाँ। तब यहाँ तक तो ठिकाइन जाई। लाओ दवाइया लाओ, लाओ पर्चा लाओ, लिख दी ना, जानी ना पड़े यार। ले जा भैया, हम दवाइये ना देब। अरे डॉक्टर, तू करो ई, अब चचा, हम तुमका अब बेहोश कर दीजिए भाई। अरे यार, इतना बड़ा डॉक्टर है, इनके खातिर जानते ना हो। बेइज्जत कर दिया ना, अपने में हमारे भरोसे ला। हम कुछ नहीं जानी थे, हमारे लड़को लिखाई करके। डॉक्टर हमारे अरे, इमन कुछ लिखा ना है, अपने हिसाब से दवाइया दे दियो। ढीला में थोड़ा टूट के गिर गए। अरे अब देखो, दौड़े लागी यार। ई कौनो बीमारी हो यार? अब देखो, चट से अटका जाई। ई बता, तू यहाँ लगावत ना यार। बस, बस। एका ले जाए। सुनो, एका रख दियो। हाँ। रख, बताई तुम। यार, गरीब है यार, इतना सस्ता सस्ता दवाई। अरे, तो ये बीघा खेत बेच दिए यार। हम बताई ना। तू भैया के ना है, हम 10 बीघा दिया, हमारा लड़का ठिका जाए। हाँ, लड़का ठिका जाए। हाँ। यार, इन्हें का कर ले यार, पकड़ पकड़, हमें बोले ही नहीं देते यार। इन्हें कह दे चुप रह, तू बोले ना। तो हम बताई फिर सामान है। अरे यार, हमें बोले ही नहीं देते। ये का ले जाए के, जब ई सोई जाए तब खवाए हो। हाँ, सोई जाए तब तो ठिकाई, सोई जाए तब खवाए हो। हाँ। और खाना के साथे खवाए हो। और सुई लगवाई दी तने, अब देखो ठिकाई जाए। ठीक है, सुइया लगाओ, फिर आराम हो गए लड़कवा का। थोड़े ना, पर तुरंत ही दौड़े लागी, फिर जाए नहाए लागी। लगाओ, लगाओ भैया, जल्दी करो, जल्दी करो। नहाए ना जाए दियो चचा तुम। अरे हाँ यार, वैसे का देखत हो? ऐसी बैठो, थोड़ा ऐसे बताओ, उन्हें सुन ना पाओ। देखो, हम तो कुछ जाने के ना है। यक्का दवाई के नाम जानी था, मोनोसेफ, वह दवाइया घोर दियो, और लगाई दी, ठिकाई है, और अपने हिसाब। तू यार का करे आए हो यार? इन्हें समझा देना, पर मार देने हो गया, एडमिट करे पड़ी। बहुत बुरा समझ पड़ा। तो ऐसन काम करो ना, तू ठिकाए जाए, ऐसन में मतलब कि 1-2 घंटा बाद ठिकाए कि पैसवा ज्यादा हो जाए अपन के, कि 500-600 सुई लगाई दियो, गई हो साइड पे 10-15 सुई। अरे दादा रे, अरे यार, कौन सा भैंस का सुई लगावत हो? भैंसियों का टाके लगाई ना। चलो, ठिका जाए। अरे, बस, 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 अरे, ज्यादा ना, बैठो। तोरे वैसे ओकर काम मारे हो। आराम से बैठ ना। ए, तू यार, ऐसे बस, बस, यार। बच्चा, बस। का ये टेंशन ना लियो। का जाए ना, का जाए? का हो, तैयार है करम। अरे यार, दिला थोड़ी देर के लिए रुक गए, 1 मिनट। अरे, तो एक भाई का हो कुछ सफिए नहीं है। अरे, तो अभी दिला 1 मिनट खातिर रुका है, तो अब तक फिर चालू हो जाए, थक तो जाते दिला। हाँ। पानी वानी भला रहा, तो दिला थक गए, तब तक फिर 2 मिनट बाद स्टार्ट हो जाए। हाँ। तब दिला चलता ही ना है। दिला यहाँ है, यहाँ है यार, तू ना जा पावत हो। और आराम हो जाए ना डॉक्टर? आराम अब देखो दौड़े लागी। हाँ। अब हम नहीं, ऐसे तू ही जानो, चिंटू तू ही लेके आए हो। आय, कौनो बात भाई हमरे लड़का तो का याद रखो। अरे यार। आय? हम याद रखब, दौड़ दिया ना। कौनो बात ना होई, अब देखो दौड़े लागी, फिर जाए नहाई ली नदी वदी में। अरे अब ठिका के टेंशन का है तो? तो ये गरम होइगा हो। गरम? हाँ। तो अब ठंडवा दी था ना। अच्छा, ठीक है, सही है, अच्छा, सही है। अरे ऐसे, ऐसे लेटा के जोन में लेटा रहा यार। आधा ज्यादा तो बीमार होगा, ये नहीं कही देते हैं। कुछ ससिया उसिया के चलत रहा है, तो कौन सुई लगाए दियो? अरे, ऐसा सुई लगाए ना, अभी 2 मिनट ससिया उसिया ढीला वाला कुछ बंद रही, अब फिर चालू हो जाई। यार। ए, चिंटू, हे, यहाँ आओ। क्या ऐसे आओ, तो अभी लगाए, यहाँ आओ। क्या? इससे ही जात क्या है कि कहाँ से लेके चला आए? हमें नहीं पता। ना, या जो बात है, अरे, ये हमरे लड़कवा का होइगा, हो? ये का होइगा? अरे यार, चुप रहा, अब देखो क्या दौड़त है। ओका तू यार मार डाल को ऐसे तू। मार डाल भाई, हमारे लड़कवा कुछ बोलते ही नहीं है, या तो लड़का ही चुप रहा यार, दिमाग ना खराब करो। आई, वो अपनी 2 मिनट बाद बोली, 2 मिनट बाद देखो क्या दौड़े लागत है। कौनो बात जाओ, ओका खोले, वो दौड़ी स्पीड में, जाओ खोले तो बताई। कौनो बात ना भाई, एका याद रखो, अब पुलिस के लेके फोन लगाई दी है, यार, और आज दुकान उकान सब हम बंद करवाए दे भाई। हटो, ये हमें जाए दो तुम। सुना ना, तू ही लेके आए हो, तू ही लेके आए हो। अरे, एक जने बोलो यार, कानवा पर तो हमार फाट गए, दिमाग खराब करे हो। ओका सही तो चला जाए ना। ये तो यार, तू कहाँ जा, तू बैठो। ये का है भैया? हमें लागत है कुछ दाल में काला है, हमें लड़कवा के यही के जाने कहाँ ले गए। दाल में काला गढ़वा है। ई यार, पता नहीं कोई पागल का आदमी, ये काला पहले लटाई। अब ये का लेके जाओ, ये काला पहले लटाई। वो पे ठिकाई वाला है। जाओ यार, तू ना सुनो तो कई तरह का खोल आओ, पे दौड़ी। 1 मिनट और बात ये है ना, ठीक है? हाँ। 1 मिनट बाद अब दौड़े लागी। हिलावे लाग है। डॉक्टर साहब, कौन सुई लगा देते हैं, यहाँ ठंड होइ गए। ठंड होइ गए? हाँ। अरे तो बस सीएफ दी था ना, हाँ। कौन दिक्कत है? अब भाई एकदम सुइया लगा दियो, जो ठंड होता है, गर्म होता है। गर्म वाली सुइया लाग गए। लाग गए। दूसर को लगा दियो यार, जो बड़े का। हाँ, लगा दे, मैं लड़कों का आराम हुआ, हम का बताई, घरा ना आए रहे, ससुर आग मुँह पे रहता है। ए, सुइया लाओ यार, तू ताकत हो। अब्बे देखो दौड़े लागे। लगाओ, जल्दी लगाओ। देहिया ज्यादा ठंड होइ गए। ठंड होइ गए, देखो। आया, कुछ काम है तू ना लगाए पावते, पलटो भैया ना। पलटो हो रहा। अब तू यार लगाई दियो, ई तो कहते हैं ठंड हो जाए, तो देखो गर्म हो जाए। लगा दे। बस होइ गए। देखो एक्सपीरियंस, देखो सुई लगावे का। का कुन क्यों घुस गया बीमार? अब देखो गर्म आ जाए वो। तो जाके हटाओ तो क्या लुंज होइगा है, देखो ही है। वो मैं नहीं करा था। बस, अरे वो नींद में है, तू जान नहीं पावत हो। अच्छा, तो कई बार ना हुआ बिलियो। ला, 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 ला। तू यार बहुत बजाए, बजाए हो, दिमाग खराब करे। नहीं आओ यार, तू सुबह पहले हम बताए नहीं कि तो शक ना कर पावत। सिलुआ ये जाना, तेरे हाथों हाथों पूछा थे। क्या दाल में काला लागत? अब हम ना ये, तू फिर के तो बैठ। हम कुछ नहीं जानी था, खाली दाऊ खाया है। ये पता लगी तो टेंशन नहीं, रुको, अब बताइए। हम जाई बाबा, बाबा, हमार नट गाली। हटो, हम जाई। अरे, दिया मत खा। डॉक्टर साहब, ये फिर से चेक कर लियो, चक्कर लगा के। अरे यार, अब्बा यार चेक करें, फिर से चेक करिए। हाँ, कर लो, कर लो, चक्कर आओ, कर लो। अरे कुछ ना हुआ। कुछ ना हुआ यार, तू इन है यार, पता नहीं का करे यार। यहाँ तू आप, तू चुप रहा यार, काहे दिमाग खराब भाई, अब बच्चा हमार। डॉक्टर साहब, तो फिर से चेक कर लियो, चक्कर लगा के। अरे यार, अब्बे यार चेक करें, फिर से चेक करिए। हाँ, कर लो, कर लो, चक्कर और कर लो। अरे कुछ ना हुआ। कुछ ना हुआ यार, तू इन है यार, पता नहीं का करे यार। यहाँ तू आप, तू चुप रहा यार, काहे दिमाग खराब भाई, अब बच्चा हमार। अच्छा, तो ये हटवा दे। का भाई? कुछ ना हुआ यार। वो कहत रहेन ना कि जौन हमरे करे लायक रहेन, करेन। हाँ। अब तहार लड़कवा ना रहे। हाँ, अरे दादा, अब का होइ गया? वो हमार लड़कवा रहबे नहीं कि ना, का का बा चच्चा? आय, चुलटुआ तू ही लेके आए, डॉक्टर के अंदर लेके आए। चच्चा, का तो कुछ बताओ। अरे, अब हम ना बर्बाद होइ गए रो, अब हम बर्बाद होइ गए, हमार लड़कवा नहीं रहा, अब हम का करिए अब? हाँ, अरे, बता, का बताइए? रुक जाए, हम FIR ही लाके करे जाए। ए भैया, ए, चुप रहो, चुप रहो। का? बढ़िया बैठ जा, चुप, हम बताई। का? आप बैठो। अब तो तहार लड़का रहा नहीं। हाँ। तो कोनो मतलब है ना रोए। काहे नहीं रोए, मतलब है? अरे यार, अब जब मर गया तब का हो? हम FIR करब ना। ई का यार, चिंटू भैया ने समझा यार। हाँ, FIR करबे ना। ए भैया, तो इन्हीं के ऊपर करे, इन्हीं सुइया लगाई ना। के दोनों जन के ऊपर करे? लड़कन मार डारिस, तू खून लगावे जात हो FIR करे। और का? ए, ए, काका, सुनबो, 10-15 हजार ले लियो, अब मामला शांत कर दो ही। कुछ ना है। हेलो। सार मैं बजाई सी, हम जात रहे ना अच्छा खासा सऊदिया, ये रास्ता मिल गया हम। डॉक्टर साहब, ये घर से फोन आवा। घर से इनके मुंह में मुंह, रुक यार, ते दिमाग ना खराब कर। अरे भैया। ए, देखो, हम जात रहे सऊदिया, ये रास्ता मिल गए। कहते का करे सऊदिया जाबो? इतना दूर है, मेरा लड़का छोड़ के। कहते ये डॉक्टरी की दुकान खोल ली, हमके ना पढ़े ना, तो कहीं यहाँ पाँच पाँच पढ़ के दुकान खोले, तू खोल ले, तो हमके ना आप खोल ली तन। और भैया नहीं दुकान उकान कुल खुलवाई नहीं, हमारे पास रुपया वो नहीं रहा। देखो, हम ये सब कुछ नहीं जानी था, अब साहब से खुलवा कही देना, वो नहीं बतवायो। अरे तो साहब का का करम बीच में ले आया यार? आवत है, आवत है, आवत है, आवत है, आवत है, खड़ा हो। अरे, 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 अरे। आवत है, आवत है। बैठ गो यार। आवत है, अरे आवत भैया, है, बैठ। ठीक है, आवत है, आवत है। ए, अब का हुई हो? अरे का होई का? तू लान उन्हें कुछ पता नहीं कौन सुई लगाए जो मर गए। जब तू कुछ नहीं बता रहा, तो का करे के सुई पियल दियो? अरे डॉक्टर साहब, ई खबरी लिखावत चिंटुआ कहे कि जा खबरी लाके चलो हो जाओ। अरे सर, वो हमें इनका बजाय डालिस। अब ये खबरी लेवे जाना है। हमें इनका लाल मुरी कुछ पता ही ना रहा। अब झूठे तू सुई पियल दे, बेचारा मर के देखा तो कौन मेरा है। तो साहब सही मर गए हो। अरे यार, दिक्कत होई कि आप जाओ 2 साल जेल काटो, ज्यादा ना अच्छा खासा सऊदिया। वो चिंटुआ जाना है। ओकरे मुंह में मुंह दिया बाकर। आओ ना नुकसान चिंटुआ। जेल में लेके वही मारा जाए। हाँ, मारा जाए। जब तुमका हम पूछत रहे तो लिपिर लिपिर बहुत कहत रहे, हम जानी था डॉक्टर साहब। अरे चिंटुआ कहे साहब पहले तो तू जानी था। अरे तो कह दे तो तुमका कौन जरूरी है, काज मार डारे बेचारे के। अब चलो जेल काटो, हम तो छूट जा, मेरे पास पैसा है। अब तू जाओ गाँव मरवाओ, जाओ। आई के बाद ये साहब भैया, यार हम तो कहते नहीं है, दरवाजा खोल के पीछे से भाग लिया जाए। नहीं यार, पकड़ जाओगे तो बड़ा बवाल होई। तब का हुई भैया, मार डारे वो लड़का को। अब ओकरे एक लड़का रहा सर, अरे चिंटुआ इतना डर हरामी है वो, अच्छा खासा सऊदिया जात रहे। अरे वो चिंटुआ सारे दुकनिया कुल हुआ है। वही दुकनिया हुआ है? अब का? तेकरे मतलब ई पहलवान से सारा ऐसे करत है। ऐसे करत है, बहुत ऐसे चिंटुआ। तब चलो का हुआ, दरोगा साहब आए गए, पुलिस में भैया। हाँ, वजन तो बहुत है। बस ये रोको ही है। साहब आओ। हाँ, चलो। हाँ। चलो, अभी उसको बता रहा हूँ। हाँ, चलो। चलिए। आओ। अरे भैया। अबे तोरे गड़िया में आई है, रोलवा गड़िया में घुसेर दे। अरे हम ना मारे, आए हुआ है। ई का करत रहे तोरे तू मिला मिल में? अरे हम का जानी, डॉक्टर साहब जोन कहिन तोन हम लगाए। अरे भैया, यहाँ ये हम डॉक्टरी दुकान खुलवा दी ना, हम जानते अरे हैं। साहब, हम तुम्हें बताए, हम डॉक्टरी दुकान। फिकिर दिखाओ। हाँ, ठीक। अरे, ये नहीं कुल जाने, ये नहीं कुल जाने। कुछ नहीं जानित है साहब। चलो थाने पर। थाने का ले जाबो यहाँ? यही कानून डंडा अरे, काका, बैठो यार। काका ना बैठे साहब, नहीं दूसरे हो, हमें लड़के का मार डाली। देखो, हमें फंसावत है। अरे, हम कहाँ हो यार, ये सुइया लगा ली है। अरे, चलो, चलो, थाने बैठो, बैठो साहब। साहब, चाहे हम 10 जगह बेच डारी, लेकिन अब मैं दुनिया का बगल मरवाए, हम छोड़ब अरे, तू ना जान पावे साहब, चिंटुआ हराम है। अरे, हम सबका ले चलते थाने पर। ए साहब, हम तुम्हें बैठा गया, हम थोड़ी ना। गाड़ी मंगा ली, अरे, तुमका कहाँ मिल गए? अरे, ये हम आवत रहे नी रहा, तो में मिल गया। सार कह रहा बुलावे तुमका। हम जा रहे हैं घरे, हमरे मेहरवा फोन लगाए रही घर से। ई चचवा सार फोन का के लगा दी, जब तू लड़का मर गया तब? साहब, नहीं दू जने हुए। अरे, हमारे ने मेरे लड़कन का। अरे, तोरे समझ में यहाँ सुइया लगाई सी। सारा वैसे पियल दियो, खट। सुन, सुन, झगड़ा ना करो। हाँ। अरे, अब कहाँ लिया जाबो? तू कहाँ ले जाबो? तू ये अरे सर। बस, बस, तुम ये भाई कहाँ जा? ये कहाँ देना कि जेल में ले जा रहे? बैठो। बैठो साहब। का साहब, सब कुछ है? रफा दफा क्यों? रफा दफा नहीं होई। थाने ले जा। हाँ, जेल गई। अरे साहब, थाने का के ले जाबो? वहाँ पर ले चला। नाही साहब, थानों पे ले जाओ, चार डंडा लगाओ, तब इनके समझ में आई। हाँ। इनाय कमाए धमाए चला जाए तो मेडिकल खोल लेंगे, 10 माफिया लेंगे। अरे, देख लियो लड़कवा का पहले। लड़कवा। देखा तो चला, एक पे लड़का रहा है। मार डाल। मार डाल, साहब, ये तो खत्म हो गया। हाँ। तो साहब, उन्हें दू जन का तू चाहे जमानत करे पड़े हमार, चाहे 10 बीघा बेचे के पड़े, हाँ। लेकिन उन्हें दू जन का बगैर जेल करवाए हम ये बताओ चच्चा, तोरे एक बीघा खेतवा 10 बीघा आई? कहाँ से आई? आई जाई, कहूँ से आई जाई। अरे तो का करे यार, दूसरा लड़का पैदा कर लियो यार। ऐसे आसान है कि पैदा कर लियो, कब मशीन वशीन हो के निकरा करा था। यार, बधाई दी। चलो, चलो, तू चलो, ना थाने पकड़ के चलो। तुमका कुछ होता ना, रसोई का लगा दियो। लड़का मर गया, हम का करी? तू ले जाओ, एका क्रियाकर्म करो। हाँ। और एकर मेडिकलवा हम लौड़े मिलाए दे। ठीक है। अरे लौड़े ना मिलाओ यार, अभी खोले ना एक दिन भाई। एक साल लेके जाओ, हम क्रियाकर्म करेंगे। चलो, चलो, ये मेडिकलवा हम लौड़े मिला दे। चलो, चलो, थानवा। चलो। अरे साहब, छोड़ दो यार। चलो, थानवा पर यहाँ, अपन तो ये नहीं खाली ले जाओ ना। अब 5-10 हजार ले लियो, छोड़ दो, का के ले जाबो? 15,000 दे दो, छोड़। सही? हाँ। लाओ, फोन पे नंबर बताओ अपन। मारो। हाँ, नंबर है तो आपके पास। भाई तो यार, बस पहुँच गए। पहुँच गए? तो अब जाइए हमारे? हाँ, डॉक्टर साहब। अरे, ज्यादा कहा दिया ना दी तो यार, छोड़बे ना करे। अच्छा। चलो, अब हटाओ, जाए दो, सारे की चिंता बड़ा। कितना लिए हो? 10,000। तब लाओ पाँच, का हो? पाँच तो ले लियो, लेकिन तो कितना हरामी ही चिंटुआ। का हरामी हन, फायदा सब है। का बजाय मार डाल। अरे बाजार है जो लाओ हमरे अपन पाँच, हाँ, पाँच। चल, चल ले लीन जाए दोनों। हाँ, चलो।